प्रधानी। अब आप लोग के ऐसे प्यार दुलार और सपोर्ट से हम लागत बा प्रधानी जीत जाब। अब अगर जीत गए तो आप लोग का हमरे तरफ से सब कुछ फ्री, जौन चाहबो आप लोग का एक दिन के लिए सब कुछ फ्री है। ई हमार प्रधानी बने के पहले वादा है, हम ई वादा करते हैं। अरे जा जीजी, का तू कुल झूठे प्रधानवन यस तू वादा वादा करे लागियो। वादा वादा ना करो, वादा वादा पूरा ना हो, ठीक बा? वादा वादा ना करो, खाली बस तू जीत जाओ, हमरे लोग के मनोकामना इहे बा जीजी। हाँ, तू खाली जीत जाओ बस। अरे काहे नहीं रे ललकी, बिल्कुल जीतब, जब तोहन कुल मिली हमरे संगरी खड़ा हो। अहे देखत हो, कलुआ, निग्गू भैया, हउ सुंदरवा कुल मिले हमरे संगरी खड़ा हैं, अब तब हम ना जीती? अब की देख, अब की प्रधानी हम ही जीतब। हमरे घर में फिर खाना बनावे खातिर नौकर लगी है। बोलो तू, बोलो, तोहरे रहाइश नाई जहाँ, बोलो। अच्छा, अच्छा, बोलो, बोलो, जौन तू बोला, तू बोलो। कहीं, बोलो, बोलो। बीचवा में आज टोक दी है, पुट से बोलो, बोलो करत है। हाँ, नहीं तो कान तो बीच में पुट, पुट बोला करत है। अरे, हम उ नाई कहत रहन रे मोटकी, हम ई कहत हई कि जब ते प्रधानिन बन जाबे, तब घर के खाना थोड़ी बनइबे, आय? तब घर के खाना बनावे खातिर पहले नौकरे चाकर तो रखे के पड़ी। अब ई देश दुनिया ये देखी, कही देखो, मोटका प्रधानिन रोटी बेलत है, तब कवन नियर लागी, आय? यही नाते हम कहत बाटी कि मान ली तू प्रधानिन बन जाबू, ओकरे बाद फिर जीतबू, जीते के बाद अइबू घर में खाना थोड़ी बनइबू, तो बनावे खातिर केहू ना केहू तो रखे के पड़ी ना। हम सारी दुनिया से जीत जाब, लेकिन लागत बा ये दहिजरा के पूत के नाते नहीं जीत पाई। यह दहिजरा के पूत हमार काम बिगाड़ी। देखो, जीते पहिले टोकत बा, टोक टाक करे है, हम जीत नहीं पाई। हमें जहाँ तक लागत बा, यह दहिजरा के पूत हमें हराई। अरे नहीं जिज्जी, नहीं, ऐसा ना कहा दादा। बनवारी भैया के बोलल मुँह के लाग जाए, उनके मुँह का भाखा भगवान सुन ले तो नीके है। बनवारी भैया मुँह में घी शक्कर दादा, इतना नीक नीक बोलत है। हाँ भतार काटो, तू तो बोलबे करबू, तू तो बोलबे करबू। ये मन कुलिनी एक उमर होई गहन हो। अहे ललकी भतार काटी का खड़ी बा? जा, जा, आरती वारती थारी लेके आ। आज हमार आरती ना उतरबे रे, तबे तो हम जीतब। अरे मोरी मइयो रे मइयो, अरे जिज्जी तू तो होश धराई दियो दादा, हम तो भुलाई जात रहे। हम सूत उठ के गए हैं कपूर वपूर खरीद के लेके आए हैं, पूजा उजा किए जिज्जी तुहे खाती। हम आरतिया वाला थरिया धरे है, हम सोचे रहे कि जब तू अपन रैली निकाले लगबू, जब प्रचार करे खातिर जाबू तो हम तोहार आरती उतार लियब। यही नाते हमसे जाए देखम घर धरे है। अरे जिज्जी हमरे यादे सुतर गई कुल बतकही के आगे। उ तो हमें पता बा भतार काटो कि तू बातूनी नंबर एक है। हाँ, नहीं तो हम तो भुलाई जाती। ई नहीं कि ला याद करके कोनो काम करा करी। देखी वैसे कहूँ वोटवा दिया जाए तो हमार चुनाव निशानवा ना भुलाई जाए। चुनाव निशानवा? हमें तो मालूम नहीं बा, हमार चुनाव निशानवा। का हो तो चुनाव निशानवा? देखो, बोला दहिजरा का पूत। कहिए दहिजरा का पूत, अबहिन पर्चा दाखिल भइबे नहीं किया। चुनाव निशान कहाँ से मिल जाई रे? आय? तब का तू कहत बाटी कि चुनाव निशानवा याद रखे रहे हो? अरे मने बतावत है कि चुनाव निशानवा मिले के बाद ना भुलायो। कुल के कुल हमरे तो एकदम जीव का पड़ गया है। आ छोड़ जिज्जी, तहूँ कान के लड़कन के मुँह लागत है। छोड़ो का दहिजरा पूत। हाँ तो बता, बता, तहीं बता। हम कुछ नहीं बताई, रुक जा, रुक जा, जब हम आरतिया वाला थरिया वाला ले आई, ओकर बाद लेके आई, तब तोहार आरतिया हम उतार ली, ना जिज्जी? हाँ, हाँ, ललकी जा लेके आ आरतिया वाला थरिया, हमार आरतिया उतार ले, ताकि हम प्रचारवा करे जाते, हमें कुल मिले ढेर ढेर वोटवा दिया, तब तो हम जीतब, तब तो प्रधान बनब, तब तो का कुल कहिए कि देखो, प्रधानिन के कुल देवरनिये जात है। हाँ जिज्जी, हाँ, सही कही एकदम, एकदम सही कही तू। यह कुल कहिए देखो, मोटका जिज्जी जन प्रधनिया बनी है, उन्हें देवरनिये जात ही साग खोटे। जा भतार काटो, बन जा प्रधानी तो जाब साग खोटे हम मने, हाँ? उहे वाली हाली बा, धोबी केतनो अमीर हो जाए लेकिन गधा बैठब ना छोड़े। अच्छा रुक जा, रुक जा, पहले फालतू टाइम पास ना करो, रुक जा, हम जाए आरतिया वाला थरिया वाला ये जिज्जी जल्दी जल्दी आरतिया उतार ली दादा। हाँ जा जिज्जी जा, जा जल्दी से लेके आ जा। मने भतार काटिस कलिए हम कहे रहे कि आरती वाला थरिया सजाई ली है और हमार आरतिया उतार ली है, लेकिन देखो अबहिन तक हमार आरतिया नहीं उतार पाई। जा भतार काटो। अरे गुस्सा ना, गुस्सा ना जिज्जी, आई गन, आई गन, गुस्सा ना। लियो, लइया ना आरती वाला थरिया, लियो। तब का ली, उतरते नहीं हमार आरतिया उतार। हाँ, ठीक बा जिज्जी, ठीक बा। तो जने बोले ना, सब जने चुप रहो, ठीक बा? ओम जय जिज्जी दिया दी, बोलो जय जिज्जी दिया दी। बन परधानिन आवो, बन परधानिन आवो, गाँव घर सब देखी। ओम जय जिज्जी। अरे बन परधानिन आवो, खूब तू नाम कमाओ, जिज्जी खूब तू नाम कमाओ। बनवारी भैया से, बनवारी भैया से घर के काम कराओ। ओम जय जिज्जी देवी। हम दक्षिणहिया त मुंशी आपन लिहू बना, कि जिज्जी आपन लिहू बना। रुपया पैसा सहिया जब, रुपया पैसा सहिया जब, खूब लिहू कमा। ओम जय जिज्जी देवी। ओम जय जिज्जी देवी, बोलो जय जिज्जी देवी। बन परधानिन लौटो, बन परधानिन आवो, गाँव घर सब देखी। ओम जय जिज्जी देवी। एक बार बोलो मोटका जिज्जी की जय। बड़का जिज्जी की जय। अच्छा बस करो, बस करो, बहुत होइ गया नारा वारा लगाई। अब जा, जा ललकी जा, धई के आ जल्दी से आरती थारी। अबहिन चले बाटे गाँव में प्रचार करे रे। हाँ, ई संझवा भर हमार आरती ना उतार। जा, जा धई जा। ठीक बा जिज्जी, ठीक बा, जात है, जात है। चलो जिज्जी, चलो, हम आइ गए भैया, चलो। ये ड्राइवर भैया, चलो, चलो, तनिका हाँको गड़िया, लइके चलो। अरे मोटका जिज्जी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। और बड़की जिज्जी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। हेलो, हेलो, हेलो। तो गांव गड़ी मोहल्ला वाले, आप लोगन के सूचित कई जात है कि हमार धर्मपत्नी श्रीमती मोटका देवी आप लोगन के बीच में प्रधानी के चुनाव में इस बार खड़ी होती हैं। तो आप लोगन से हाथ जोड़ के निवेदन है कि आवे वाले प्रधानी के चुनाव में ज्यादा से ज्यादा वोट दइके हमरे मोटका देवी के भारी से भारी मतन से विजयी बनावल जाए। अरे बड़की अम्मा जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अरे मोटकी अम्मा जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अरे बड़की जिज्जी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अब मोटकी जिज्जी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। ए, रुको रे, रुको, तोहन रुक जावा कि तोहन दिना रतिया नारवे लगावत रहबो। तुम जा, तनका भर हमहू कुछ बोल बोल दी गाँव वालेन से। हाँ, हाँ, जिज्जी, हाँ, हाँ, काहे नहीं? अरे, तू बोलबू तबे तो तुहूँ वोटवा मिली दादा। तू कुछ बोलबे नहीं करबू तो कैसे तुहे के वोटवा दी? बोलो, बोलो तुहूँ। तो सबसे पहिले हम आप लोगन के हाथ जोड़ के प्रणाम करत हई। तो जतना जने ई वीडियो देखत हइन भैया लोग, आप लोगन से हाथ जोड़ के रिक्वेस्ट बाटे कि हमें वोटवा दियो चाहे ना दियो भैया लोग, लेकिन चैनलवा सब्सक्राइब कर लियो, ठीक बा? तब चलो, अरे चैनलवा सब्सक्राइब कर लियो, तब तो वीडियो देखे मजा आई। तब भैया लोग, जतना जने देखत हउआ भैया लोग और बहिनी लोग, आप लोगन से हाथ जोड़ के रिक्वेस्ट बाटे कि भैया, अब की हम आप लोग के गांव गली मोहल्ला से अब की प्रधानी चुनाव लड़त है, तब यह मोटका देवी का आपन बहुमूल्य वोट दइके भारी से भारी मतन से विजयी बनावल जाए। अगर हम अब की बार आपके क्षेत्र से प्रधानी चुनाव जीत जात हई, आपके गांव में जतना गड़ही, जतना गुड़हा बाटे, कुल पटाए डालब। अब जतना खड्डी खुड्डा बाटे रोड पर, कुल पटाए देब, खंजा बिछवाए देब, पक्की सड़क बनवाए देब, कुल नाली पक्की करवाए देब, हर एक घरे एक एक लैट्रिन और एक एक नल गड़वाए देब। और जतना बहिनी लोग हमें वोट दी है, सबके घरे एक एक ठो वॉशिंग मशीन, कपड़ा धोवे खातिर एक एक टीवी, एक एक डिश लगवाए देब, ताकि वो छोटी बहू वाला सीरियल देख सके। ठीक बा? अब बहिनी लोग हमरे ऊपर ध्यान दियो। अरे बड़की जिज्जी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अब मोटकी जिज्जी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अरे बड़की अम्मा जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अरे मोटकी अम्मा जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। आज के कहानी अब यहीं पे समाप्त होत बा भैया लोग। अब बाकी कहानी आप लोग का अगले पार्ट में दिखाई जाई। आगे का पार्ट देखे खातिर यह चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए और हाँ, बेल आइकन का जरूर दबावल जाए। चैनल के सब्सक्राइब करब ना भुलावल जाए भैया लोग। अजय cartoon channel, Ajay cartoon video, दोनों चैनल आप लोग सब्सक्राइब कर लिया जाए, ताकि आवे वाला हर वीडियो सबसे पहले आप लोग तक पहुंचे। अब ऐसे मस्त मस्त वीडियो देखे खातिर हमरे चैनल के बेल आइकन जरूर दबावा जाए। ठीक है भैया लोग, तो चलते ही मिलब अगले पार्ट में। अगले पार्ट में आप लोग के दिखाई जाई कि बड़की जिज्जी के कवन चुनाव निशान मिला। ठीक है भैया लोग, चलते ही राम राम, सबके खैरियत, गुड बाय, टाटा।